वीडियो को लास्ट तक देखिएगा। ए सोनुआ, सोनुआ, ए सोनुआ। का रे सारे, ये सुतत है, चलते हुआँ जौन है ऊख काट के छोल लेते, ऊख पेरे के बा, घाम बा आज। घाम में हो? और का, उठ। जा, जा, 2 दिन बाद करवा यार। पागल है का सारे, हम चलत हई ऊख काटब, त जा गाँव में सबसे कह, जेके जेके छोले क होए, आज खेते में छोल ले। ठीक है, कह देते। हाँ, जल्दी से लिया का, हम चलत ही काटब। हे भइया, आज हमरे खेते में ऊख कटत है हो। जेके जेके गेड़ा पाती के जरूरत हो, आवा हमरे खेते में ऊख काट के छोल ले जा। अरे भैया, स्पीकर लगा लेते। ए जुगनू चाचा, जुगनू चाचा हो। का रे भइया, बिन नइया, बिन नइया चिल्लात है? चिल्लात ना, हमरे खेते में ऊख कटत हो, गेड़ा पाती के जरूरत हो, चल काट ले। ऊख कटत बा? हाँ। का रे भइया, तोर उखिया त बहुत छोट छोट बाटे, ओमन पाती कहाँ बा? बे मर्दा, जड़िया से लेके पुनैया तक पतिया लदल, कहते पाती कहाँ हो? काटे को चला, हमार बाबू बुलाए हैं। चल फरसा लेके आवत है। ठीक हो। अब तो पूरा गाँव कह दे ऊख काटे खातिर, सब जाए के ऊख काटे, हमहू चली खाना खा ली, फिर चली ओकर बाद ऊख काटी। को यार, झिन्नू चाचा घरा ना कहे है, ये घरा कह दी का? ए झिन्नू चाचा, झिन्नू चाचा हो। का रे भइया? झिन्नू चाचा कहाँ हैं? झिन्नू चाचा तो आज सुबहिया खिचड़ी लग गए। खिचड़ी लग गए? हाँ। अरे हमरे खेते में ऊख काटत हो, पूरा गाँव जात हो काटे, गेड़ा पाती के जरूरत है, तो चला काट ले। गेड़ा पाती के जरूरत तो हो भइया, गेड़वा रही तो जौन चार ठो गोरू हन खइहैं, पाती रही तो मड़ई छवाई जाई। तब कटवा ले चला। लेकिन केहू हो ना ने। केहू है ना हो? नहीं, रुका, अच्छा झिंगना देखी जाला। देखा जात भेज दा। कुकुरऊ, तू यहाँ आके बैठ के दूसरे के दुकान रखावत है, तुहे कौनो काम धंधा ना हो? कौन काम धंधा हो बताओ? सोनुआ खेते में ऊख कटत है, उहे जाता जौन फरुई लेके काट के छील के लेके चला लौटा। ऊख ऊख हम ना काट पाई। काहे ना काट पाइबे? हाँ, हम ना काट पाई। जो काट के लेके चला लेबे, एके मड़ई छवाई जाई, गेड़ा रही, चार ठो गोरू हैं, उन्हें ना खा लीहैं। बाऊ घरा बैठा, उन्हें ना पठे पावत हो, जातन काट के छोलतेन। तोहार बाऊ सुबह गन खिचड़ी लेके तोहरे फुआ के यहाँ। खिचड़ी ले गए तो जाए अपन खिचड़ी दे, हमरे बस के ना हो। जाओ नहीं तब मारबे तमाचा ही। ठीक हो, जात है जो। का मेलू भइया, कैसन बैठल है? उखिया ना छोलाई का? नहीं भइया, उखिया छोलाई, हम अपने लड़कवा कहे फरुआ लेके आवते हो, अब्बे हम काटब, तू फरुआ लेके आया, तब तक काटा छोला। को मेल चाचा, उखिया कहाँ काट के रखे, बताओ, छोल दी। हम काट के ना रखे भइया, काटा था, तो लोग काटा छोला। ठीक हो, चलाओ। ए भइया, एक बात के ध्यान दे, पतिया हमें दे दे जाए, गेड़वा तोहन लोग ले जाया। हमने तोहे चूतिया लौका थे, गेड़वा लइया, पतिया तोहे दे दे। ए भइया, मैं मड़ई छावे खो रे। मड़ई हमने के ना छावे खो। अरे भइया, कैसो काट छोल दे। हे जुगनू चाचा, चला केहू और को काट जाई मर्दवा। जाए दा बाबू, हम लोग के अब हम तो मेरे पूरी उखिया छोल देते ही। कैसे छोल देबे सारे तैं? ले देखा। नया जुगाड़ है भाई। ले बाबू, काटे छोले झंझट खत्म, खाली काट ले लइया पेरा। अरे सारे कुल उखिया जराई धाई दे, अब हम मड़ैया कहाँ छाई? मड़ैया कहाँ छाई है? को सारे उखिया काट ले बस, छोल देब हम तुरंत, उखिया छोल देब, मारा नाश कइ धाई दे साला उ हमार।